का बिटिया? हम जात ही सिलाई पे। सिलाई जात हऊ? हाँ। जा रनिया, अच्छे से दिमाग लगाए के सीखू। हाँ मम्मी। हाँ, अपने घरे दुआरे रहबू, सहूर करतब रहे त हाथे पर रहबू रनिया। हाँ मम्मी, ठीक। हाँ, जब सहूरे करतब के पूजा होत है। हाँ, जा। तब जाई मम्मी? हाँ, जा बिटिया। ठीक है मम्मी। खियाल से जाऊ, गाड़ी घोड़ा देखू बचाई के। ठीक है मम्मी, ठीक। जा, हमार बिटिया सहूर करतब सीख ले, अपने हाथे पर रहे अपने घरे। पेपर कपारे प आई है, पढ़ाई में तनको दिमकवे ना लागत, यादो ना आवत बाटे। का बताई, अगर फेल हो जाब त मइयो हमार बहुत मरिहैं। अच्छे से पढ़ लिख लेब तबे ना अच्छा रिजल्ट आए। अरे ए दीदी, कहाँ जात हो? यहाँ आवा। हाँ दीदी। कहाँ जात हो बैग ओग लेके? सिलाई सीखे। सिलाई सीखे? केतना पैसा वैसा लागत है? 600। 600 लागत है। केतना दिन सीखे के पड़ी? 6 महीना। 6 महीना? हाँ, बहुत अच्छा अच्छा, बहुत निक निक सिखावत है। लहंगा सिलाई, सूट सिलाई, पेटीकोट सिलाई, बहुत अच्छा अच्छा सिखावत है। हाँ? हाँ। हमरो सीखे के मन कहता। तब हमरे साथे चलबू? हाँ, चलब, चलत ही। अपने मम्मी से पहिले पूछ लेई तब ना। हाँ, हाँ। चला, अपने मम्मी से पूछब ना, तब तोहसे बताई तो हमहू एडमिशन कराइब ना। तब सथवे चले के तब मजा आई। हम अकेले जात हई त ना अच्छा लगत है, तहू हो जीबू त सथवे चले के बोलत बतियात त अच्छा लगी। हाँ, सही कहत हऊ। चला ठीक बा, जा तू, हम अपने मम्मी से पूछ लेब, ठीक। तब तोहे बताई तब एडमिशन कराइब ना। ठीक, तब हमके काल बतैबू ना? हाँ, ठीक बा। हाँ, तो पूछ के हमके काल जरूर से बतैया। पैसवा 600 लागत है? हाँ। 600? हाँ। चला ठीक बा। ठीक बा, पूछ के मम्मी से जरूर बतैया। हाँ, हाँ, ठीक बा। हमहू सिलाई सीखब, हमहू सी सी लहंगा उहंगा पहिनब, सबकरे बराते में जाए के पड़त, सोचे के पड़त है। चलत हई मम्मी से कहब, बड़की माई के बिटिया जाए के सीखत बाटे, हमहू के सिखावे। हाँ, नहीं तो ओन सीख सकत हिन, हम नाई का? हमहू सीख लेब, चलत हई कहब। तनी काजर लगाई ली बढ़िया से। हे मम्मी। का बिट्टी? तोसे एक बात कहे के रहा। का कहे के रहा, कहा? हम ना सिलाई सीखब। सिलाई? हे भगवान, पगलाए गेल हऊ तू? ई मत समझ कि अइरू गइरू के हम बियाह शादी कर देब। तोहर अइसन घरे बियाह करब ना कि तोहरे घरे टेलर खुदे कपड़ा लेके आई, सीबो करी, नपबो करी, देबो करी, जानू, एको पैसा लेबो न करी। सही में? और का, पगलाए गेल हऊ? तोहार शादी बियाह ना अइसने घरे करब, इतना राजा महाराजा के घरे ना कि तोहे सोवे बदे एकदम बढ़िया बेड, बढ़िया बैठे बदे सोफा, और तोहरे कपड़ा का टेंशन मत ला, टेलर खुदे आई तोहरे घरे कपड़ा सी के तोहे देही। अच्छा। तब का? आ तोहार पापा का करे बदे इतना कमात धमात हैं? तोहार बढ़िया घरे बियाह शादी ना करिहैं त कहाँ करिहैं? तोहरे घरे ना नौकर चाकर लगा रहिहैं, तोहरे गोड़े में धूर तक ना लगे दिहैं, जानू। एकदम बैठिए बैठी खाबू, बैठिए बैठी रहबू। अब पढ़ाई लिखाई पे ध्यान मत दा। तू इतनी सुंदर हइये हऊ कि तोको वैसे ही नौकरिया चकरिया लूट लिहैं। और का? ओकर लौटी का परछाई न अपने ऊपर परे दा, जानू कि ना, तोहू करिया सरिया हो जू। देखा ना, ओ रस्ते जा तो ओ रस्ते जा मत। ओकर जोड़ काटत हऊ, उ सिलाई सीखत बा, ओकर ना पैसा कौड़ी बा सियावे भर, अपन सियत हईन, सीखत हईन, निक खराब सिहे पहिनिए माई धिया। आ हमार देखा, स्पेशल स्पेशल साड़ी आवत है ब्यूटी में से सियाए के ब्लाउज, आ तू चलत हऊ सीखना सीखे, पगलाए गेल हऊ। पढ़ाई पे इतना दिमाग मत खर्च करा। चला, अपने ठीक ब्यूटी पर दिमाग खर्च करा, अपन देखा भाल करा अपने शरीर का, ठीक है? ठीक बा माई, ना सीखब। हाँ, जा, जा। दिमाग में एक एक कलूटी के देख लेनी है कि उ जात बा सिलाई सीखे, ला माई हमहू जाब। ई ना देखत हन हमार बाप कितना कमात धमात, हमें का करे सियाए के सीखा, सिलाई जरूरी बा? चली बटोर झार देही, इतना निक के हमार भतार टाइल्स लगवाए बा, इहो लोग कुकुरी बिलारी नियर हमार घर खांचत रहत हईन। आजकल जेकर ना कुकुर बिलार नियर मुंह है, उहो सिलाई सीखत है। अरे हे रे हे। का हो? बाटी तै हमारी कि नाहीं? तै गोर के बाटी है, त एकरे माने हमार बिटिया सांवर बा त कुकुर बिलार है। ई बतावा, हम तोहरे बिटिया के नाम कब ले ली है? कब ले ली है? कहत है सिलाई के सीखत है? ई बताओ, सिलाई के सीखत है? हमारे बिटिया सिलाई सीखत है? तोहरे गांव भर में लड़की सिलाई सीखत बा, और कोनो लड़की सिलाई ना सीखत है? गांव भर में ना बोली मारे गई हऊ, हमरे लगे बोली मारत हऊ, हमरे देख के बोली मारत हऊ। जब सोच के बोल। चुप रहो बूढ़ा जन, तोहसे हमही बढ़िया रही, पटक के ना मुललो मल दे। कुल बरियारी निकाल ले, जेठान है रे, त हम जेठानी के नहीं रही, त देरान है, नीचे रहा कर, समझे? अच्छा, मोर भतार बनाए देले बा, ते में रहे लगल हो माई धिया दूनो जाने, तेकर का मतलब हमके मरबू का? ठीक है, तोर भतार बनाई देहेब ना, लेकिन हमार भतार देख इतना कमात है, खेती में करत बा, गुचुरत हऊ बैठ के। मुँहे माछी आवे लागत ना कमात त। अरे तोहरे नियर लुक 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 ना अपने बिटिया के भेजत ही सिलाई सिखावे के। मुँह देखे लायक नाई बा, भेज देत ही सिलाई देखे। चट्ठे लइका भले उर्र उर्र करत रहे, छेड़त रहे। बिना बात के बात ना। का? सहूर सीखे, करतब सीखे, अपने घरे, अपने परानी के, अपने सास ससुर के हाथे पर रहे। ई थोड़ा बाटे, एक चेहरवा देख के चटी। चुप रहा, तोहूँ आ रहलू मार नैहरे से सीख के मार उखाड़ के रख देत हऊ। हमें देखा, हम ना नैहरवे में सीखे हई, आ तबो रजवाड़ी नियर हई। एक से एक हमार भतार साड़ी पहनावत है, ब्यूटी पार्लर में ले जात है, वैसे अपने बिटिया के भी हम ना ऐसे ना घरे रजवाड़े के हम बियाह चुप रहा, चुप रहा। बिना बात के बात ना है। तोर गोरैया लेके केहू ना चाटे। बोले के सहूर न, डोले के सहूर न, केथऊ न केथऊ गोराई देखावत हईन। और का? हाँ। सब कोई यही पर दीवाना भल बा, ठीक है? हमार बिटिया समरे के बा, कुल चीज सहूर सीख लेना, अपने घरे रानी बन के तोहार रहे। बिटिया देखी ते गगौ ले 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 मुँह बना के चली आई, घरे पहुँची आई, न पानी दाना, न कुछ, न कुछ। उहे कहत है, कुकुर बिलारी नियन मुँह लेके चली जात है, सिलाई सीखे। उहे कहत है, बोले के भी मार्जिन करा कर, पहले चुप मार के चल जा। हाँ? कभी जेठान हूँ, जेठान नियर रहा, ढेर बोला मत करा। वाह भाई वाह। पेंट करवा दे, टाइल्स लगवा दे, चिकने चिकने माई धिया डोलत ही ते बड़ी बोली आवत है। इतनो ना बर्दाश्त कर सकतू का? खेती गिरस्ती कई के दाना लिया घर में भर देहे बाटे, खात हऊ कूट कूट पीस पीस खात हऊ। हाय देखा, बड़ी बात पैसा रही ना, पैसा रही ना तो एक से एक बासमती का चावल लाई, अरहरी के बढ़िया वाली दाल आई, खाब जानू। मुँह माछी है, चुप रहो। हाँ, चली जा। कहू नाय बाटे, खाली जबरी बतियावत है, गोरैया काम ना तोड़ देबा। आयल हई, कह देली तीत लग गल। बूढ़ा कहीं का तीत लगी, ऐसे तीत लगी तो है। सच बोल देली ना, तो माई धिया के मिर्ची लागत है। कुकुरे नियर मुँह ना रहत ना, तो और का दिन कितना आसमान में उड़ती। हाँ, माई लोग। हे माई, आज बड़ी घाम ह, चलत चलत थक गईली। हाँ, हाँ, घाम त रहा बिटिया। चला, आई गऊ ना, खाए पी ले, आराम करा। हे माई, हे, हाँ? एक आज बड़ी खुशी का बात है। चाची का बिटिया बिहान से जइहें सिलाई पे, साइकिल से चाहे स्कूटी से जइहें, त हमहू जाइब उनके साथे। चुप रहा बिटिया। हाँ, काहे माई? चाची के बिटिया जाए चाहे जिन जाए, तोहसे का लेवे देवे के बा? तू आपन आवा, आपन जा। चाची के बिटिया से मतलब जिन रखा रानी। का भला माई, का भला? अरे देखत हऊ चाची तोहार एक एक रंग रंग के बोली मारत है, उनके साथे ना जाए के बा, जवन सहूर करतब करे के बा, तू अपना से जा, अपना से आवा, उनसे मतलब जिन रखा, जानू रनिया। ठीक है माई। हाँ, एक एक का बोली बौछारी मारत है, आज हमरे दिल में धस गया। का कहिन माई? कहत है एकर बिटियो कुकुरे बिलारी की नहीं है, चेहरा बाटे है, रोज जात सिलाई सीखे। अरे तू सिखा बिटिया, ओके कहै दा, ओकर बात जिन ला, जिन ओकरे बात के सुन लेहे है, हमरे खुदे दिल में लग गबा। जाए दा माई, कहे दा, दुनिया तो यही तरह कहेला। जाए दा रनिया। जाए दा, उनके कहे दा। लेकिन उनके बिटिया से मतलब जिन रखू तू। ठीक है माई, तू कहतू तो ना रख माई। हाँ, कतई ना है। ठीक है माई। चला। तब चला माई, पानी वानी पी ले जा, बड़ी प्यास लगल है। चला तू पहले खाए ओई ले। हमरे एन कहत रहना हा कि इनके दोस्ते तिहन पार्टी ह, अब साँझी के कॉलेज में चले बदे, अब कुल जाने चलल जाई, हमार बिटियो जाई, एनहू जाई, हमहू प्रेस ए मम्मी। का बेटी? ये प्रेस करत बाटू? हाँ बेटी, तोहरे पापा के जाए के बा पार्टी में, आ हमनो के जाए के बा, यही से। हाँ, जाए तो जाए के बा, ठीक बाटे, लेकिन ना, हाँ। तू हमें सिलाई सीखे नाहीं दू। अब फिर सिलाई का नाम लूहू, कहिला मत ला नाम ना, ऐसन तैसन बात। हमें बिगड़ा मत, हमें पैसा दा, हम पार्लर सीखब, जानू ना, सिलाई ना सीखे दू, एकदम पूरा मूड खराब कर दियो। तोर मतिया मार गइले का? ई पार्लर के का बात करत है? खुदे हम इतना पैसा कौड़ी दे के पार्लर वाली घरे बोलाइत है, तोर मेकअप करत है, मोर मेकअप करत है, आ ई सुन सचवा के फिर बोलाए है, आई जाए के पार्टी में ना। मेकअप ना कराओ, हमें सीखे खो, हमें अपने से करब, हम अपने नहीं, नहीं, सीखे उखे के नाई बा। ऐसने घर तोहर बियाह शादी करत है हम कि जाबू ना त खुदे तोहर दुल्हा तोहर चरचकवा में बैठाई के बड़का ब्यूटी पार्लर में ले जाई, खूब बढ़िया मेकअप कराई, रोज दुल्हन नियर सजवाई। खाली कहत हूँ। अरे कहत ना हई, करबो करत है। काहे न अपने माई पे भरोसा ना बा तोहे? भरोसा बा, हमें सीखे के बा बस, हमें पैसा दा। पगलाइ गइल बा हमार बिटियवा। अगर तोहर पापा जान जइहे ना कि सिलाई सीखे बदे जिद करत हऊ, पार्लर सीखे बदे ना, त हमहू के कुटिहैं, तोहू के कुटिहैं। कहिहैं चुप मार के तुम लोग के इतना खियावत पियावत घर में ना बैठी रहे के। करे हे बिट्टी। का? कहीं वही कलुटिया के देख के फिर ना ना कहत हई? अरे नाही, हम अपने मन से कहत हई, हमें पार्लर सीखे खाओ। नाही, हम ना सीखे देब। ऊ इहे कही कि हम सिलाई सीखत हई, त हमार देखे देखा ऊ पार्लर सीखत है। हम ना ओकर जोड़ काटब। केथन लायक बाड़ी सोना का जोड़ काटी। चला जा, तैयारी करा, चले के पार्टी में। जा। एको बात हमार मनतू ना है। काव मानी? माने वाली बतिया ना करतू, हमार मनबे ना करतू तू। कहा थी मत, सिलाई उलाई ना सीखे के बा, पार्लर ना सीखे के बा। एक से एक हमार आदमी खुदे कमा कमा लाख 2 लाख धइले बा घरे में। तैयार हो जा जल्दी। The next day. अरे बिटिया प्रीति। हाँ माई। कैसन इतना लेट तक सोई हो? हे माई, रतिया के मोबाइल देखत रहली, ऐसे नींद लगत है, अभी सुते दा माई। उठत बताई, इतना गलत गलत सहूर मत सीखा। हे माई, अभी सुते दा, तनी चाय बना के लियाऊ तू। अच्छा, उठत बताई, उठा, उठ जा। हाँ माई। 5 बजे तू सुबेरे उठ जावा करा। हाँ माई। हाँ, और समय से चाय बनावा करा, तुहू पिया, हमहू पी, और सब पिए, ठीक है? और इतना गलत सहूर सीखत हऊ, इतना लेट तक सोवत हऊ, मोबाइल देखत हऊ, मोबाइल तो कतई जिन देखो। ठीक है माई। हाँ, तोहई आन के घरे जाए के हऊ बिटिया, 5 बजे उठा करा, टाइम से आपन झाड़ू पोछा कइ लेवा करा, टाइम से चाय बनाइ लेवा करा। ठीक है माई। हाँ, हमहू पी, तुहू पिया, तोहर पापा पिए और सब परिवार पिए। जाए के आपन गोरुओ लगे देख ताक लेवा करा। ठीक है माई, आज जाए थी कर देती हूँ। हाँ, हाँ, इतना कुल अच्छे सहूर सीखबू ना, तब तू ससुरे में रहबू, तब तोहार अच्छाई भलाई होए। ठीक है माई। हाँ, चला उठा। ठीक है माई, जाए थी। चाय तुरंत बनावा, हम आवत। लड़किन की सहूर हो गई है, सबेरे 5 बजे उठ जाए, आपन अच्छाई से काम धंधा करें। बिटिया प्रीति। हाँ मम्मी, आवत ही। जल्दी चाय लियावा। ला मम्मी चाय। हाँ देखा मम्मी, दीदी आ गई। दे। हे दीदी, ला तो चाय पी ला। नहीं, हम ना पियब। अरे ला पी ला दीदी। अरे नहीं, हम ना पियब। अरे ला दीदी, पी ला की। दा, पी लेत हई। आवा दीदी, हेजनिया बैठा, मम्मी के बगलिया में बैठ जा दीदी। नहीं, हम ठीक है। अच्छा, पी ला। मम्मी, केकर नेवता रहला? ला देखा। ई का होत ह? कहे हे बहिनी? का मम्मी? ई का करत? चाय पियत रहे। के चाहवा देलस तोहे? दीदी दीन। तोके के कहलस ओकरे हाथ का चाय पिए के? लेत ना रहे, दीदी दे दीन जबरी तो। अरे जे जवन थमाए दे तवन थाम लेबू। ऐसे कैसे थाम लेलू? ओकर ना देखलू, हाँ? हाथ गोड़ कैसन बा? एकदम उहो रंगा चढ़ जाई ने तो कोई न तोहे पूछी। समझ ला। ओकरे हाथे कुछ लेवा ओवा मत करा। का रे हे? का हो? देवरान है, देवरानी के नाई बोला कर। बिटिया हमार चाय दे देस तो कुछ होई ग का? का होई गल? बहुत कुछ होई गल। हमरे लड़की के ऊपर ओकर रंग चढ़ जाई तब? फालतू ना है, हरदम जब देखा तब तड़कत झरकत रहत हो। पता नहीं का खाए के पैदा कैले हैं, कत्था लायक का ना मुँह देखे लायक ना करे लायक कुछ। सुन, तोके इतना मुँहे के लाग बाटे भेव ना, घर छोड़ के तो चली जा। काहे के जाई हो? घर मोर भतार बनाए बा, काहे जाई छोड़ के? तोर भतार बनाए बा ना? हाँ। इही के हकदार हमहू हई, हमार बिटियो रहे हमहू रहा, लेकिन ऐसन वैसन जबान खींच लेब, जबान ऐसन उभर बीते। हाथ हमरे बिटिया के परछाई अपने बिटिया के मत परे दा, समझू कि ना? हम बतावत हई ना। हम एके कही थे कि तै घर में से एक्की उक्की निकल जावा कर, पर कौन जरूरी रहे ये रास्ते से जाए के? सुन, घरे में रहबे जरूर परछाई परे, जरूर मेल जोल होए, लेकिन तोके न रहे परछाई परे के होए, न रहे के होए, ते घर छोड़ के हट जो। हम ना चाहते कि तू लोग के परछाई पड़े, हमार लड़की करिया हो जा, ओकर घर दुआर दूसरे घरे, ऐसने तैसने घरे बियाह करे के पड़े, समझू? तो तोरे बिटिया के मारी, तोर मारी हम कतौ जाब थोड़ा? तोर मन कहे ऐसे देख, ऐसे रह। अच्छा। हरदम परछाई परे, हरदम चीज सामान सब दे और ले, तोर मन कहे तोरे गर्ज होए। ऐसे देख, ऐसे सुन, लेकिन बोली बौछार मारबी न, जबान खींच ले। कर हे बिट्टी। का? तै एकर कैसे हथवा के बनावल चाहवा तै पीही ह? अरे, हमें जबरी दिए ना दीदी, तो हम लाई लिए, हम ना लेत रहे। अच्छा, तू जवन चीज दिहे तवन चीज ले लेबू, तोहरे गोड़वा के धोनो उ बाटी, जवन ले लेत हऊ। कैसे कहत ही हमके? हे देख, हे गोर के बाले बाटी ना, हमरे बिटिया के न्याय नाय बाटी। जबान सोच के बोल, न जबान खींच ले। अच्छा, तोहरे बिटिया नियन नाय बाटी? बड़ी निक तू बाटे, तोहर बिटिया बाटे। हाँ, बिटिया हमार निक बा, तोर गोरइये थोड़ा हमें काम दे। हाँ, तो हमन के आगे पीछे मत डोला करा जा, तू लोग के परछाई से हम डराइला, कहीं तू लोग का रंग न चढ़ जा हमरे ऊपर। रंग चढ़ाता है। हट जो, भाग घर छोड़ के, घर छोड़ के भाग। काहे के भागी हो घर छोड़ के? ई मोर मनसेधू बनाए, मोर भतार कमा कमा के टाइल्स लगवाए बा, ए पर चिकने चिकने डोलत हो जा, चिक्कन बन जाइबू। अरे जब हम हई चिक्कन का करे तू चिक्कन बनबू? होबे न करबू हमरे नियर। इनके नियर भगवान करेन तोरी के न्याय होई, हमें तोरी के न्याय होए के जरूरत ना है। सुना, ई हम सराप देत हई ना, तोहरे बिटिया के ना कौनो पूछबे न करिया, कौनो तोहरे दुआरे अइबे न करिया। हमार बिटिया के दौड़ाए के शादी होई हो, देख लूहू। तोरे बिटिया के दौरा के शादी होए ना? और का? तो चल, तो यार अच्छी बात बा। हमरे के तो भगवान करई, केहू के रान पड़ोसी आगे पीछे केहू के मिलहे के न चाहे बिटिया। चुप रह जानू कि बहुत रोवत हो, जैसे लगत तोहके ना कोई जान कैसन हो, बड़ी रोवे के देखावे वाली भल हो। हाँ, हमार बिटिया जात है ना, इतने अच्छे से रहिस्ता से जात, रहिस्ता से आवत है ना, केहू नजर उठाए, केहू के हिम्मत ही ना बा हमरे बिटिया तोहर बिटिया देखे लायक हइये ना, तो के नजरिया उठा के देखी? हमरे बिटिया के ना चार जने देखा ना तो देखते रह जाए, जैसे लगे परी जात है, ऐसन हमार बिटिया बा। चुप थुकौनी, चुप। भगवान करें हमरे बिटिया केहू लखे, हमार रानी है, हमार सीता है। का करे लखबे कनिया, कौनो उल्टो न देखा ना, जा रही है, घिन बर रहा है, ऐसे कहा। ना बरत है। हमार बिटिया भल मनई है, समझे? हाँ, तो रखे रहा भल मनई, कौनो पूछबे न करिए, भले भल करत भले ही रह जइहें। हमार बिटिया एक से ए भगवान, बड़ी बात होइन हमरे बिटिया के पूछे। भगवान करे इनकर आरती उतरत रहे, इनके चार ठे रोज लवंडा हर वर्ष लखाई। बड़ी बात होई। अरे लखे लायक है, लखिया, हमें लखिया, हमरे बिटिया के लखिया, तोहार का जरत है छाती। हे चल, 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 इन्हन के लगे आवा मत कर, परछाई पड़ जाए, तोहूँ करिया जबू, हमहूँ। देखो माई, कैसे कैसे कहाई दे, थुकावत, हमरे बिटिया के हमार, भगवान करइन केहू लखाई, भगवान करइन केहू हमें सब पूछे, हम सब ऐसे ही रहब। का रे बिट्टी? हाँ माई। ओई दिन बोली बौछारी मारत रही है। हाँ माई। तोके मने कह रहे ना कि ओसे माई धियस जिन बोली, जिन कुछ लिही, जिन दिही। हाँ, तो उ दीदी हमसे पूछलिन त हम बता देली, हमार का गलती है? तोर गलती ना है ना? नहीं माई। चाहे जो के थमाई के ना चाहत रहे, बैठी रही, बैठी रहे देवा कर। माई बड़ हईन, दीदी रहली न त दे देली है। ई तो बतिया तोर सही हउए, जाए दे, जैसे उन्होंने कास नास के हैं ना, भगवान करें वैसे उनका चार लवंडा लखाएं और हाँ माई। वैसे चारों ओर थुकावें। चल, और चली। चल। भगवान करे हमारी बिटिया कैसे इज्जत आबरू मान मर्यादा से अपने घरे चली जाए। चल। तनी इनके फोन कैले ही। हेलो, का हो लाडो के पापा, एकदम भुलाए जात है या, कमाए के चक्कर में हमार ख्याल रचको ना आवत है। का सोचत हुआ हम पुरनिया हो गए का? अब जब अइबा ना वैसे ए वैसे मम्मी। देखबा चमकत। ए मम्मी। का बेटा? जात है पार्टी में, हमें पैसा चाहता। पैसा? पार्टी में जात हो? हाँ, हमरे सहेली के बर्थडे पार्टी हो। देखा त बिना सिखाए कितना बढ़िया सहूर सीखू हा, पार्टी में जात हो। जा, अगर तोहरे पैसा वैसा ना बने तो हम मोबाइल से अब 1000 रुपया गूगल पे कइ देते, ठीक है? तोहरे पापा से बतिया कैश न देबू? अरे बेटा, जनते हो लगे तो पैसा ऐसे रहत ना, आजकल कुल काम गूगल पे, फोन पे ऐसे होत है। जानू, तू जा, अब मार देहिला। तोके जात ना मंत्र तुरंते मारत है, ठीक है? 5000 भेजू। 5000? हाँ। जा, ठीक है, जा। और लेट हो जाई ना, तो डेरइहा मत, अपने दोस्त के संगे एकदम आराम से घूम के, खाई पी के, काव काव पी जात हो, कुल पी के, खाए के तब आऊ। हमरे बिटिया गइल पार्टी में, और तन ओकर पापा ऐसन तैसन थोड़ी ना हैं, ओकर पापा सऊदिया में इंजीनियर हैं, इतना पैसा भेजत हैं, इतना पैसा भेजत हैं कि हमार मोबाइल भर जात बा। अब भाई बिटिया के परे मार दी 10,000 रुपया, आई तो दे दे फिर गया। अब हमार बिटिया देखी खुश हो जाई। इनकर फोनवा होल्ड करे रहे, लावा बतिया ले, नहीं कहिया कहाँ बिजी होई है। हाँ हो, ऊ बिटिया जात ले पार्टी में ना, तो वही के देहे है 10,000 रुपया। हम कहे जाओ पार्टी कइ आवे। अब आखिर तू इतना कमा के देते है, केकरे खातिर? एक्कई बिटिया बा, ओके ना देबे, के के देबे? तबे त कहे कैसन हमरे 10,000 डेबिटेड के मैसेज आए है। चल ठीक हो, कौनो बात ना हो, फालतू वालतू पैसा बेकार न करे पावे। नाही, जानत है ओकर सखी हईन, सहेली हईन, एक एक सी चीज खात हईन, पियत हईन महंगा महंगा, अब हमार बिटिया ना खाई का? चल ठीक हो, रखत है, बाय बाय। हाँ ठीक बा, रखा। चली देखी चहवा महका था, पक गल का। इतना मजा कभो ना आए रहा, इतना बाल्टी में। अब मम्मी हमार कहाँ हईन? बहुत मजा आया पार्टी में। अरे, अरे, क्या हो, का भल बिटिया? अरे, thank you मम्मा, 10,000 देने के लिए। Thank you, thank you, love you. अरे बेटा, तू हमार बिटिया हऊ, इतनी परी नियर, तोहे 10,000 का, तोहे लाख रुपया चाहत त भेज देही, बाकी कहे ज्यादा भेजब त नुकसान है, कह देही। हे बिटिया। हाँ मम्मा। तोर मुँह कैसन महकत है रे? अरे मम्मी, चिल मम्मी, चिल। हाँ? वो थोड़ा दोस्तों ने पिला दिया। अच्छा, ओहो सब पिए ना का? अरे, पार्टी में सब होत रहा थे मम्मी, तोहें कैसे बताई? अच्छा, बड़ मनई का निशानी है का बिटिया? अरे, सब लोग एंजॉय करे भी तो पिए थे मम्मी, बहुत मजा आया। ए बिटिया, जब बड़ मनई का ई फैशन बा, हमहू के का के बोतलिया ले ले आ तू, हमहू का टक के ले जैसे कर मजा आवत हमरा। हाँ, समझ गए, समझ गए। तोहरा मन का चला बिटिया, अगली बार जाओ न बेटा, तो हमसे ना 20,000 ले लहू, दुई बोतल हे में चोराए के हमहू के ले आओ, मार के हमहू उल्टाब। हाँ, ठीक। हे बेटा, जवन कैलू बहुत अच्छा करे, चला आराम कर ला, अब चला आराम कर ला। हमार बिटिया ऐसे तरक्की करत बा कि The next day. मोबाइलिया बा, रतिया के जौन लड़कवा नंबरवा दिए रहा, बहुत अच्छा रहा। ई तो पार्टी कई का ले लिए, दिमाग खराब होइ गया। लगाई फोन तो। हेलो। हेलो। अभी नशा में लग रही हो क्या? हाँ, थोड़ा थोड़ा यार, चढ़ गया सर पे। तब हमारे बारे में क्या ख्याल है? अरे, आप तो बहुत हैंडसम हो यार। You are so cute. Thank you. फिर मिलने कब आ रही हो? अब मम्मा से फिर से, मतलब, परमिशन। परमिशन लेना है, फिर चलो, आएंगे। ठीक है, जब परमिशन लेके मिलने आ जाओ। ठीक है, फिर पार्टी रहेगा, पार्टी में मिलूंगी। और कैसे हो आप? एकदम मस्त हूँ, एंजॉय कीजिए। कभी अब हम पार्टी देंगे, हमारे घर पे आइए। ठीक, ठीक, जरूर आएंगे, जरूर। चलिए, ठीक है, मेरी मम्मा आ रही, रख रहे हैं, अभी बोलेगी किस लड़की से बात कर रहे हैं, ठीक है? ठीक, ठीक। Okay, bye. Bye, bye. Take care. Bye, take care. इतना अच्छे से हमसे बतियाए से लड़कवा। सेव कर लेती नंबर, फिर कॉल करे। गरमे गरम चाय अपनी बिटिया के पिया देही। हे बेटा, बिटी, उठ जा, है ला, गरमे चाय पी ला। अरे मम्मी। पी ला, आ सुना, तोहार मौसा आवत हैं, जानू? हाँ। और एक मनई लिया के आवत हैं, वो तो है देखे बदे। काहे हमें देखे आवत हैं? अरे बेटा, शादी बियाह ना है। अच्छा। बड़ मनई लिया के आवत है, तनी खूब टेंट भेंट से रहू, जो कि देखते ही मंतर पसंद कइली। ठीक है? ठीक। चाय पी ले, सोवा मत, ठीक है? ठीक बा। हाँ, जल्दी से पी ले, जल्दी हमहू पी लेही, पास्ता रख ले, देखी जर जाला। चाय अच्छी नाई बनाई मम्मी आज। चली लड़की देख लेई, पापा त हमार भेज देहन, घर त इहे लगत बा, लोकेशन ही बतावत बा, त घर इहे होइ सके। लड़की देख के सीधा पहिले निकरी कचहरी पहिले। अरे भैया, आइ गया, बैठो। हे पा बैठो, हे बैठो। और भैया? बस बढ़िया बा। आप का हईन लड़की के? हम मम्मी हई। ई बतावा, जे तोके लिया के आवा के रहला, ओकर तबीयत उबीयत खराब हो गल का? हाँ, हाँ, मौसा ना आए पाएन, थोड़ा उनका तबीयत खराब बा। कहा जा तू, वहीं बियाह करे के बाद तो वहीं देख लिए। तू ही लड़कवा है का? हाँ। अच्छा। तो हम कहे चला ठीक हो, हमें जब लड़की पसंद बा, जान ला कि सबके पसंद बा। अच्छा, हाँ, मोबाइल में फोटुआ देखे रहली है ना, वैसे ही फोटुआ नियर लागत रहला, तबे हम समझे कि तू ही लड़कवा। थोड़ा उन्हें बुलाए दे, जल्दी करा, काहे समय वहीं कचहरी तनके जाए के बा। अरे बेटा, बैठता, दो चार पानी उनी पिया, पकौड़ी सकौड़ी बनावत ही, खाए ला तो जाया। चला, पकौड़ी उकौड़ी बड़ी दूर के बात बा, तो उन्हें बुलाए दे, खाली एक नजर देख ले। ठीक बस। बा, यहीं बोला थी। बुलाए दे। लाडो, ए बिट्टी। नाम तो बहुत प्यारा बा, तो लाडो आजा बेटा, आजा। आवत है हमार बिट्टी, आवत। ठीक। हमारे बिट्टिया का नाम है लाडो। अच्छा, बहुत प्यारा नाम है। हाँ, लाडो नियर है। हाँ, हे बैठ जा बेटा। है नहीं है, देखा। हाँ। यही हमारा। अच्छा। लाडो नियर है। हाँ, हाँ, एकदम। ए बेटा, आपके जौन पूछे के है ना हमरे लाडो से, आप पूछा, तब तक हम जाई चहिए बनाई दी। चलें, ठीक। आपके जाए के लेट होई, रुका, जात है। वैसे आप पढ़ाई लिखाई में कहाँ तक पहुँची हैं? पढ़ाई हम 8 तक पढ़त रहे ना, मम्मी हमार छोड़ाए दिन पढ़ाई। बिना पढ़ाई के जिंदगी अधूरी बा। अच्छा, वैसे आप त खाना वाना बनाए लेथिन कि ना? खाना का करे बनाई? खाना में मम्मी खुदे ऑनलाइन कइके मंगा देथिन, ऑर्डर कइके। हमरी यहाँ के बात करत हई। तोहरी के यहाँ का करबो खाना बनाई के सीख के? मम्मी हमारे इतना दहेज तोहे दे दइहैं कि खुदे रोज ऑर्डर कइके मंगाई लेब। वैसे आप सिलाई उलाई? सिलाई ना, हमरे कुछ ना आवत, हम कुछ ना कर पाए। पार्लर? ना, बिल्कुल ना। तू ई कुल के चक्कर में काहे पड़ा है यार? मम्मी हमार तोहे इतना पैसा दे दइहैं, इतना धन दौलत दे दइहैं कि कुल होइ जाए। अच्छा, आप बतावें, आप कहाँ तक पढ़े हैं? वैसे हम बीएड करे हई। बीएड ना पढ़े होता तबो चलत, कौनो। और आपके फैमिली में के के बा? हम हई, हमार भाई हैं, हमार एक बहिन हौ, माई जवन हौ, हम पैदा भए रहे तबे मरि गई रही। वैसे हमें सास के जरूरतो ना रहा। वैसे आप का करत है? जब जानत हौ बीएड करे हई, तब स्वाभाविक सी बात हौ टीचर नौकरी करीत है, पढ़ाई सही बात है। वैसे अगर ना नौकरी वोकरी रहत ना तो तोहरे के हमार बियाहो ना होत, मम्मी हमार करबो ना करती। अच्छा बा कि नौकरी करत है। वैसे आपके केहू के साथे चक्कर उक्कर तो नाई बा ना? अब बतावा, इतना बड़ा अगर सर्विस पाए गए, इतना मेहनत से पढ़े लिखे, अगर गड़बड़ नजर रही होत तब यहाँ तक कैसे पहुँचित? एकदम ना, एकदम शरीफ आदमी है। चला बढ़िया बा, तोहार तो ना बा, हमार एक्खे बा, शादी के बाद छोड़ देबो। का कहू? कुछ ना कहा कि बहुत अच्छा इंसान है ना आप। अच्छा, अच्छा। तोहार मम्मी अभी तक चहियो ना लेके आइन? मम्मी आवत होइहैं, चहिया लेके बनावत होइहैं। अच्छा, हे ए लाडो, ए पर केकर फोटो लगाए हो? ला बेटा, चाय ला। आज का चाय बहुत अच्छा मम्मी। बेटा बढ़िया से बनाए, सोचे एक जने आवत है तो तनी आदर ओदर ज्यादा। माता जी। हाँ भैया। हाँ, चाय पी रख लें। कैसन? एमा चीनी ज्यादा जलाता है। अच्छा। अच्छा तो हो, आज के चाय मम्मी बहुत बेस्ट बनाए हो। हाँ, मीठा बहुत ज्यादा हमने पी है ना, एकरे वजह से। आपको पी लेवे चाहता है। अब हम चलब। अबे 1 मिनट में गिलसिया रख लेही, तब। मम्मी ला। अच्छा, ये बताओ भैया, हमार लड़किया तुम्हें पसंद आई? बिल्कुल ना। जवन हम कहे, कहा कि हमें साफ साफ कह देई, नहीं तो बिहान आड़े उल्टे बोली त ना ये भैया, हमरे लड़की परी नियर लड़की बा, इतनी सुंदर ओकर आँख बा, इतना सुंदर ओकर हाथ गोड़ बा, काव देख के कहत है ना पसंद आई है? अब हम जवन देखे के रहा देख लेहे, अब तोसे का बताई, हमें जवन ए मम्मी, जाए द, पैसा रही दूसर मिली, यहाँ एक बात बताई। बता बेटी, का? बड़की मम्मी के लड़किया दिखाई दे तू ना। करिया के? हाँ, मजा आई जाई। हाँ, ओकर इंसल्ट, जब तोहार इंसल्ट कर सकेला, तो ओकर तो औरो करी, मजा आई हमन के ना। बोला। ए भैया, हाँ। त हमार लड़किया त ना पसंद करत है यार। हाँ, हाँ। इतनी नीक के बा। हाँ। हमरे एक ठे जेठान का लड़की बा, एकदम हूर का परी बा। अच्छा, ओके अच्छा। तनी देख लेबा ना त एक नजर में तुरंत पसंद कर लेबा। एकदम बरत आई, एकदम चमकत। अच्छा, अच्छा, ठीक है, तब दिखाई दे। ठीक है। ठीक। अबे तनी अपने जेठान के कह दे। ठीक है, ठीक। ठीक है मम्मी, आप बुलाए रहे, हम चलते तब तक। हे बड़को हे। का छोटको? देखा, कहू मत कि हम तोसे लड़े झगड़े आयल हई। हाँ। लड़े झगड़े त ना आयल हई। अच्छा। आ हम घरे के बात कहे आयल हई। हैया देखा, हमरे लड़किया के ना देखे बदे लड़का आयल। अच्छा, अच्छा। लड़कवा पसंद कइ लेलस हमरे बिटियावा के। अच्छा। आ लड़कवा कहत बा, एक ठे और भाई बा हमरे, अगर तोहरे घरे में का खेवरो लड़की हईन त बताई दा। तनी से ओकर भैवा सांवर बा। अच्छा। बाकी कहे से कि बताए दे तू लड़की त एक्के घरवा में कुल का मोह होइ जात। त हम कहले लड़ाई झगड़ा त सबके घरे में होत बा। त एक दरी बा, अब बियाह शादी के बात एक दरी बा। अपने घरे के लड़की बा, अपने घरे में रह जइहें से दुनू मिली। त उहे कहत लिए कि अपने बिटिया के देखाए दे तू, का दिन पसंद कइले त होइ जात। त चला, होगा। चला, ठीक है, चला। हाँ, चला। चला, हम अपने बिटिया के देखवाए जा देते हैं। बोलावा, जा बोला ला, जा बोला के लियावा, हम हई। जा, जा, बड़को बोलाए लियावा। हमार लड़की हूर के परी नियर रहले, तवन उ पसंदइ ना कइलस। तोहार गोड़ के धोवा नियर, करिया कलौटा नियर, बानर नियर मुँह लेहे बा, ओके के पसंद करी? ओके त वैसे ही लाते से मार दे, होहर गिर जाई। मजा आई जब ऐसे करी त। इहे बा हमरे जेठानी क बिटिया। बैठ जा। वैसे आपके पढ़ाई चलत है कि बंद होइ गया? पढ़ाई चलत है। अब हम चाहत ही कि अब जहाँ हम जाई, वहाँ हम पढ़ी अभी। अच्छा, वैसे ना, आपके ई बिटिया हमें पसंद बा। पसंद बा? काव देखा भैया, न रंग न रूप, हमार बिटिया एक से एक बरत रहले, तू काव देखा पसंद कइले हा? चार दिन नहात ना, एकर कपड़ा लत्ता तक रही में का मेल कबार, हाँ, काव देखा पसंद कइले हा? अब हमें पसंद आइ गई। अरे कौन रूप रंग देखा, नौकरिया चकरिया है, ऐसे लड़की लेके जाबा? हमार बिटिया लेके जा, शादी कइला। हमें ऐसे संस्कारी लड़की चाहत रही, जवन अब परिवार के इज्जत करे। अरे हमरी माई। हमें वैसन लड़की की जरूरत ना, जवन खाली अपने में चूर रहे। अरे माई, अरे हमार लड़किया हम बहुत दहेज दे, बहुत पैसा कौड़ी दे, ओकर माई कुछ नहीं। दहेज कई दिन चले? अरे जय दिन चले। लड़की हमरे जिंदगी भर साथे रहे। मतलब हमार लड़की ना पसंद बा, ई तोहके पसंद बा? हमें एकदम ई लड़की पसंद बा, शिक्षित बा, संस्कार एकरे अंदर कूट कूट के भरा बा। हम खाली रंग रूप देख के ना हम पसंद करे हैं। अरे बाप रे बप्पा, हमरे लाडो के ऐसे तू नकार देला? तोहार लाडो हमें ना पसंद है तो नकार देले। अरे माई, माई, अब हम का करी? हमार लाडो के नकार देला, एक करिया के तू पसंद कर लेला। आप हमें पसंदे करे बिदा लाए रहिन, केथा बिदा लाए रहिन? अरे मोरी माई, हम सोचे कि ओके नकार देबा त हमरे मजा आ जाई। आज तू हमरा बिटिया के नकार देबा त ओके कैसे पसंद करता? बाकी तू तो पानी फेर देला हमरे मजा पे। अरे बिट्टी, आप जाएं। हे भैया। हाँ? भले पसंद कर लेला, बाकी लिया जाबा ना तो कबो खुश ना रहबा, जान ला। काहे? अरे केतनो क्रीम पाउडर फेसवाश देबा पर ई गोराई ना, जान ला। हमें गोराई ना चाही। अरे ओकरे कपड़ा में मार ढील लीख पड़ल है, ए मैया बिलबिलात है। ऊ हमें सब मंजूर बा, चाहे बिलबिलाए, चाहे लिबलिबाए, चाहे जवन होए, हमें हर चीज मंजूर बा। बस हम जौन लड़की में खोजत रहे, उ लड़की मिल गई। जगह लंगूर के का लिया जात है? हमरे साथे रही ने, सब कुछ सीख जाई। अरे हमरी माई, हमार हूर ना तोहे पसंद आई नी? नाही। इतना टंट घंट से रखिल अपने बिटिया के, माटी पर डोले ना देइत हम, जहाँ जहाँ गोड़ रखत उहाँ उहाँ हम टाइल्स बिछाइत। हम आपके बिटिया में जवन देखे चाहत रहे, आपके बिटिया में कुछ ना हमें देखान, ठीक हो? अरे हमार बिटिया का खराब है? लड़कन से फोन में बतिया लेते या पार्टी कर लेते, पैसा ज्यादा खर्चा करते, इहे हमार लड़की का खराब गुण बा? अब हम जौन सोचत रहे, वो हमरे नजर में ना आए। चलत है, माफ करें आप। अब जा तू, माफ है के लायक है। अब लड़की की माँ से हमें बात करवाए दी है। अरे भाग जाता, जरा सुन गए। हट भागा, हट आपके हमरे दुआर से। आपके जेठाने हैं ना? हाँ, हमारे दुआरे बैठल होई कुकुरिया ने, जा पहले मिल ले, जा। जात है मिल ले। हमारे दुआरे लखिया मत। हे भगवान, हम सोचे रहे हमार लाडो इतना बरत हईन, एक से एक हईन, बाकी हे देखा करियाई के पसंद कइके हमार बिटिया के नकार देलस ना दिगाड़ा। बतावा, पता नहीं का देख लेलस करियाई में। हे भगवान, देखा हुआ बड़की के लड़की के पसंद कर देलस, हम बहुत बड़ी गलती करे बाटी। माता जी, प्रणाम। हाँ भैया, खुश रहें। आपके सांवली वाली लड़की हमें पसंद बा। अच्छा, अच्छा। आप जब कहें तब हम डेट बार लेके आई। ठीक हो भैया, ठीक हो। हाँ, बतावें कौनो डेट? भैया, 10 फरवरी के बाद तू हम डेट बताई। ठीक हो माता दी, हम चलत है। चलें भैया, चलें, खुश रहें। चलो लाल, भगवान करें ऐसे हमरे बिटिया के नसीब में खुशी मिले। दीदी हो। का भा? हे बड़की दीदी। हाँ, बोला। हमके माफ करू दीदी। का भा, बतिया का हव? आज हमार ना बिटिया का गोराई का घमंड कुल चूर चूर हो गल, चकना चूर हो गल, जैसे शीशा टूटे चकना चूर होला, वैसे हमार कुल घमंड चूर होई गल। बतिया का है, बतैबू? हे दीदी, तू इतना बढ़िया बढ़िया संस्कार दिहू, हम नाई दे पाए। हम सोचे हमार बिटिया एकदम परी नियर बा, हमहू परी नियर बाटी। इहे सोच के हमरे अंदर घमंड रहा, हमार भतार कमात रहा, उ घमंड रहा। बाकी दीदी, हम ई ना समझे कि कुल चीज गोरैया नाई काम देत, सहूर, गुण, संस्कार ई काम देत ह। तोहरे बिटिया में कूट कूट के भरा बा, तोहार बिटिया उ आदमी पास कइके चला गल। समझ में आइगे कुछ? हाँ दीदी, समझ में आइ गल। अब ना अपने बिटिया के बिहनई, जहाँ तोहार बिटिया सिलैया सीखत रही ना, वहीं भेजब, वहीं ब्यूटी पार्लर में भी भेजब। हे दीदी, कौने स्कूल में तोहार लइकिया के नमवा लिखाए रहा, वही में नमवा फिर से लिखाइब अपने बिटिया के। कुल पैसे ही ना आए, कुल होता भी छोटकी। सही कहथू दीदी। अब समझ में आई है? हाँ दीदी, हे दीदी, माफ सहूरो कर दू। करतब कुछ होता। हे दीदी, अब तक तो चूल्हा अलगे रहला, पर अब चाहत ही कि एक्के में बनाई खाई जा, हमार तोहार बिटिया पढ़ाई लिखाई संस्कारी बनाई, फिर बियाह शादी करे बदे तो लाइने लग जाई। वैसे तोहरे के तो पसंद होई गल बा, हमरो कहियो पसंद कइल है, सो जब संस्कार ओकरे अंदर आई तब ना। चला ए दीदी, हमें माफ कइ दू। अब चला दीदी, चाय बनइले है, अब तोहूँ गटक ला, हमहूँ गटक ले। कैसे तोहार चहिया आज हम पियब? हे दीदी। तोहार बिटियो चहिया पिए रही है, हमार बिटियो दे दे तो कहू कि करियई चढ़ जाए, कैसे आज हम तोहार चहिया पिए? दीदी, चल तू हमार पी ले, तू तो तोहरे ऊपर हमार गोरियई गोरकवा चढ़ जात दीदी। हमें गोरका ना चाहे बहिनी, चला। सही कहा तू दीदी, चला आज के बाद हम तोहरे चहिया पी के करियई चढ़ा लेब, चला आवा, आवा। चला। दीदी, आवा दीदी। चला बहिनी, चला। चला पीबू, नमकीन खा। करियई रहा है हमार, ठीक रहा है, करियई के तो पूजा होत है।